भैया, उत्तर प्रदेश में हम एक चीज देखी थे कि हमरे गाँवन में जौन बा कि भैया लोगन के अंदर इतनी सादगी होत है कि उनके पास चप्पल यक्के रहे, कौनो बात नाहीं, चले, लेकिन उनके कांधे पर गमछा जरूर हुए के चाही। उनके पास गमछा हुए के चाही जरूर। और यक्के चप्पल रहे तो वही पहिन के वो बजारो चला जइहें, खेतो चला जइहें, ना तो रिश्तेदार में चला जइहें, यारो दोस्त के यहाँ चला जइहें। और गाली तो इतने प्यार से दियथिन सामने वाले का, ओका लागत है कि जैसे ई हमें बहुत मोहात है, बहुत प्यार करत है। गाली में भी प्यार छुपा बा हमरे उत्तर प्रदेश में। और जियब में सारे के चाहे पैसा हुए या ना हुए। और झूठ बोले में तो इतना माहिर है कि अगर वह 20 किलोमीटर दूर रहिहैं तो कहिहैं, "अम्मा, हम बगले चौराहा पे खड़ा हैं, बस 5 मिनट में आइत बा।" झूठ बोले में तो बहुत माहिर है। और इतनी सादगी हमरे हियाँ के लड़कियन का बिल्कुल पसंद नाय बा। उनका चाही पैसा वाला लड़का, लड़के के पास पैसा भरा हुए और उ चाही करिए हुए, तबो कहिहैं, "करिए से का होत है? करिए तो भगवान कृष्णो हुए, राम भी रहे।"